भइयो, दोबारा छोड़ब ना। अरे के आई भुतही पिक्चर लगाए देहे बा। अरे गदहरा, आई डरा जाइए। अरे बहिनी, भुतही पिक्चर ना लागी बे रे। अरे फुरे भूत निकरा बा घरा मा से तोहरे। का? ई तो ट्रेलर रहा भइया, पूरा मजा तो भइया आगवा बा। लेकिन भइया वीडियो में आगे बढ़े से पहिले जे नवा दर्शक हुआ भइया, तो हमरे चैनल का भइया सब्सक्राइब कर लिया जा। हाँ भइया, वीडियो नीचे देख लिया जा, ऐसे लाल लाल बटन होए, ओका दबाए के ऐसे करिया कर दिया जा, और ओकरी बाद में भइया ऐसे ऊपर वाली घंटियो दबाए दिया जा। घंटिया जरूर दबाया भइया, तने हम जब वीडियो न डारी तो आप सबके लगे मैसेज पहुंच जाए फट्टा से। आज के वीडियो भइया बहुत मजेदार बा। हाँ, पूरा वीडियो देखा जाए भइया, मजा आई जाए। काव करी, हम काव करी, अब कवन दिमाग लगाई? अपने ससुररिया वालन का सारन का घर से कैसे भगाई? कवन दिमाग लगाई? का भवा बनवारी बेटवा, ऐसा बड़ा चिंतित देखात है यही साइत। जब से तोहरे ससुरारी वाले आए हैं, तब से तोहरे चेहरा के हवा उड़ी गए बा भइया। का बात यह है हो? अरे भइया, तुहें तो खुश होए के चाही, इतना ढेर कुल्ले रिश्तेदार आए हैं तोहरे घरे। तोहार बूढ़ा आए बाटिन, तोहार मौसिया आए हैं, तोहार मौसी आए हैं, दुइनो सरवा आए हैं, सरहजियो आए हैं, तब राजू काहे तू इतना चिंतित हा? हाँ बेटवा, अब ससुरारी वाले रिश्तेदार आए हैं तो तुमका तो खुश होए के चाही राजू, बढ़िया बढ़िया नीक नीक बनाए बनाए खवावे के चाही। ए छेदी काका, का खुश होई, जब से सारे ससुररिया वाले आइ डेरा डारे हैं हमरे घरम। अरे बतावत हई, एक्कौ राशन नाय रह जात बा, एक्कौ चाउर नाय रह जात बा, कुल सारे खाए खाए खतम कर दियत हैं। 2 कुंटल चाउर दराए के रखे रहन, सोचे रहन कि 5-6 महीना आराम से यही में होई जाए। जब से हमरे ससुरारी वाले आए हैं, एक्कै दिन में कुल चौरा हमार खाए लेन। अरे छेदी काका, कुल सारे एकदम हा हा है, हा हा। अरे बेटवा, अपने ससुररिया वाले के बारे में यस नाय कहे के चाही राजू। अरे भइया, ई जब सुन लेइहैं भौजी ना कि अपने ससुरारी वाले के बारे में से यस बतरात हा बाहिरे, तो बहुत मरिहैं तुहैं। अबे सुखवा सारे मोटकी से ना बताइस ई सब बात। अरे यार सुखे और छेदी काका, तोहरे सब तो यार हमार जिगरी दोस्त हुआ, यही से तोहरे सबका ई सब बात बतावत हई हम। अब यार तोहरे सब कौनो उपाय बतावत जा, जौने से हमरे ससुररिया वाले सारे भाग जाए घरा छोड़ के हमार, हमें कहू के ना पड़े। अरे बेटवा, नात रिश्तेदार भगवान के रूप हुआ थे। अब हम कवन उपाय बताई नात रिश्तेदार भगावे का, हमहू के पाप परे। अब भइया तू चाहे जवन उपाय लगावा, लेकिन भौजी मनिहैं ना, भौजी जाई न दइहैं, कहत रहन कि अब सब रहिहैं एक महीना तक। अबे सुखवा, एक महीना रहिहैं तो तोरे हम रोड पे आई जाब। अरे भिखारी बनाए दइहैं हमाए। तोन्हन का हमरे दोस्ती के कसम, अरे हमार जिगरी यार हुआ तोन्हन, अरे कौनो उपाय बतावा रे। बेटवा, हमरे सब कौनो उपाय टुपाय ना बताए पाउब तुहैं। हाँ, दुल्हनिया जान जाए तो हमरे सबका हुज्जत बिगाड़ दे। हाँ छेदी काका, सही कहत बाटा। अरे भौजी जब जान जइहैं ना तो अपने सबके हुज्जत का पूरा जान लिए, गाँव में रहै न दइहैं। हाँ सुखवा, सही कहत बाटिस बे। चल अपने सब चली अपने थाने पवाने। हाँ छेदी काका, चला चली अपने सब घरे अपने, बनवारी झेले अपने रिश्तेदार का। अबे सुखवा, ए छेदी काका, अरे कहाँ जात बाटे? अरे उपाय कौनो बताए के जा। बनवारी बेटवा, हमरे लगे तोहरे समस्या कौनो उपाय ना है ना। चल बे सुखवा। अरे बुढ़ऊ, ए बुढ़वा सारे, ए सुखवा कहाँ जात है रे हमें छोड़ के? ए सुखवा, ए छेदी काका, अरे रुक जा राजू। चला गए सारे, हमें छोड़ के चला गए। अब लागत बा भाई, हमहिन का कौनो दिमाग लगावे के परे तगड़ा वाला। ई ससुरारी वाले का घरे से भगावे के ताईं कौनो तगड़ा दिमाग लगावे के परे। तब्बे सारे हमरे ससुररिया वाले भगिहैं हमरे घर से, नाहीं सारे एक महीना से पहिले तो जाए वाला नाय है। कवन दिमाग लगाई, काव करी? आएगा दिमाग में आइडिया बहुत तगड़ा। चलत हई भूत बनब और रात होती नहीं बा और रतिया में जाए के सारेन का डरवाउब खूब। हाँ, भूत के डर के मारा सारे भाग जाइए कुल हमरे ससुररिया वाले। हाँ, ई आइडिया सही बा। चलत हई भइया, भूते वाला कपड़ा पहिर लिया, अपने ससुररिया वालेन का डरवाउब खूब आज। आज के रात हमरे ससुरारी वालेन के आखिरी रात या हमरे घरे। हाँ, काल सुबेरे सारे भगिहैं हियाँ। ये दोबारा हमरे घरे आवे के नाव न लेइहैं हमरे ससुरारी वाले। लेकिन ए भइया, तोहरे सब भाई, ई बतिया मोटकी से ना बताया भाई, बस इहे हम तोहरे सबसे हाथ जोड़त है भइया, नाहीं जान लिया भाई, पासा उल्टा पड़ी जाए। तो भइया, जब तक हम भूते वाला कपड़ा वपड़ा पहिरत हई, तब तक तोहरे सब एक काम करा भइया, वीडियो का लाइक कइ दे जा, हाँ, यार, बाकी भुला जात है लाइक करे का। वीडियो कही लागे लाइक कर दे भैया, और वीडियो पूरा देखे भैया, काहे से आगे बहुत मजा आवे वाला बा। अरे भैया, तोहरे सब ना डेरा जा। ए केदारा, तोहरे सब ना डेरा हो। अरे हमइन होई राजू बनवारी पांड़े, हमइन भूतवा बनाई। बताओ भैया, एकदम भूत खान लागत है ना? हाँ? सारे डेरा जाइए हमें देखते ना। भैया, ये भूत कब्बो देखे है तोहरे सब? हाँ, सपना वपना मा? अरे अगर देखे हुए भैया तो कमेंट करके बताओ जा तो। ऐसे तो हमें चीन्ह ना पाई है कौनो को हो भैया, एकदम भूत खान लागत है ना। चल सही, अब अपने ससुरारी वालेन का डरवाउब, जवन तगड़ा डरवाउब ना, हवा टाइट होइ जाए, हवा। होता भिनौखे सारे भगिहैं कुल हमरे घरे से। अच्छा, ये टीवी चालू कर दिया था, अब सब जने बैठ के थोड़ी देर टीवी उवी देख ले जाए। अब खाना वाना खाई ले, आ सब आराम से बैठ के टीवी देखत जा, थोड़ी आराम करत जा। अब फिर ओकरे बाद में बिस्तर लगाई दिया थे, चल के सो जाए, आए। हाँ बिटिया, सही कहत बाटिस। अरे खनवा ज्यादा खाए ले रे हमरी जान, थोड़ी देर आराम करी, अब देखा कि जान पची जाए थोड़ बहुत। हाँ, हाँ मौसी, आराम कर लिए, थोड़ी देर खाना पच जाए। तो जा बहिनी, अपन काम धाम कर, जौन करे के होए, हमरे सब देखत है टीवी। हाँ ठीक है अम्मा, तो जात है, मोए बर्तन वर्तन थोड़ी धोए का है, वही धोए धाई रख दे, तो नहीं छुट्टी मिले रहे। हाँ जा बहिनी, जा, जा, हम सब देखा जाता है ये टीवी उवी। अरे ई अमिताभ बच्चन हुए का? हाँ हाँ मौसी, अमिताभ बच्चन ही हुए। अरे बहुत मार धाड़ वाली पिक्चर बा, देखे पे बहुत मजा आए। अरे भाई, भाई, भाई। अरे ई भूतवा सार टीविया मा से निकरा का? अरे हमें लागत बा सारी नकली भूत है, नकली। बुढ़ऊ सारे हम नकली भूत ना होई, असली भूत होई, असली। तुम लोगों को कच्चा चबाऊंगा। अरे ई तो सारा असली भूत लागत है। तुम लोग यहाँ हमारे घर में आए हो, हैं? अरे घरे में डेरा डारे, हाँ? हाँ, तन्हन का हम खाई लिया, कच्चे ही खा, बिना नून नमक के, बिना भूजे, बिना तले, बिना फ्राई करे, कच्चा ही खा, बाबू, हाँ। अरे भूत भैया, तुमका कौनो गलतफहमी भई बा। ई तोहार घर ना आया, हमरे जीजा घर आए, हमरे जीजा के बनवारी पांड़े। सारे, तोहरे जीजा घर आए? तू का करत हा हियाँ आए सारे? अरे भूत भैया, हमरे सब तो हियाँ आए रहन रिश्तेदारी में, हमार दीदी बुलाए रहन। अरे यहाँ हम रही थी, रिश्तेदार की ताई जगह ही नाई नहीं है। यहाँ जवन रिश्तेदार आवत है, उनके मौत रहत मौत। अरे भूत भैया, अरे हमें न मारे भैया। बुढ़िया, तुहें तो हम पहिले खाब। हाँ, आज तुम सबको जिंदा खा जाऊंगा। चुप, चुप होइ जा बुढ़िया, नाहीं तब तुमका पहिले हम काटब कटाई। खतिया चकुइया, बाटे आई, एक्कै दाम फुट होइ जाबू, चुप्पे रहियो। ए भैया, हमें न मारो, ए भूत भैया, हमें न मारो। अरे भूतऊ यार, काहे हमरे सबका मारत हा? अरे हमरे सब तोरो जानत रहन कि तोहार घर आए। अरे तू का बता, हमरे सब भाग जाब बिहान अपने घरे। अरे हमरे सबका मारा ना भैया भूत। हाँ बुढ़ऊ, तू समझदार लागत हा, समझदारी वाली बात तो करत हा। चला ठीक है, तोहरे सबके बचे के एक्कै उपाय बा। यही घरे से जितना जल्दी होइ सके निकल लिया। यहाँ सारे एक्को मिनट अब रहा ना। सुबेरे होते हियाँ निकल लिया, निकल लिया। अरे भूत बेटा, हमरे सब भाग जाब अपने घरे। अरे हमरे सबका न मारो। आहा, हमरे सब भाग जाब अपने घरे, हमें छोड़ दिया। आहा, हमरे सब भाग जाब अपने घरे। ए भूत भैया, अरे छोड़ दिया, छोड़ दिया आज हमरे सबका। अबे चिंटुआ, भूतवा तो हमारे साथ नकली लागत बा बे। चुप सारे गधारा, कौन अरे बोलत बा नकली नकली? अरे भूत चाचा, हम ना बोलत है, हम ना बोलत है। कब जने जो नकली और असली सारे कहबा हमें ना, तब चक्कू ये सबका काट काट खाई लेब सारे। अरे भूत भैया माफ करा, एनहन गधारा हुए, वैसे कह दीन। हमरे सबके जान बख्श दिया भूत भैया। अरे हमरे सब भाग जाब अपने घरे। ओ भूत बेटा, हमरे सबका छोड़ दिया, अरे हमरे सबका ना मारा। चला ठीक बा, तो छोड़ दिया था तोहरे सबका। लेकिन सुन लिया बुढ़ियो, हुआ तो भिनौखा हियाँ से अपने बेटवा पतोह, अपने नात रिश्तेदार, लड़िका बच्चा, अंडा बच्चा जतना लाया हा सब लइके निकरी जायू। नहीं जाने रहू, दोबारा छोड़ब ना। अरे के आई भुतही पिक्चर लगाए रहे बा। अरे गदहरा आई डरा जाइए। अरे बहिनी। बहिनी, भुतही पिक्चर ना लागी बे रे। अरे फुरेक भूत निकरा बा घरा मा से तोहरे। का? भूत निकरा बा? अरे राम हो, अब का होई, मोटकी आई गई। ओ मोरी मैया, ई तो फुरे जैसे भूत आ। ए मोरी मैया, अब का होई? चल थे बे मोटकी डरुआऊ। ए माता का, मोटकी मेहरारू ते भाग जा हियां से, नाहीं तहू का अब्बे काट के खाइ लेब कच्चाई। अइया काटू भुतऊ, तू हमें मोटका कहबा? अरे मोटका, डरा हमसे, अरे नाहीं तोरे पूरो खानदानवा खाइ लेब कच्चा। बहुत डेंजरस भूत होई है। अइया भुतऊ, हइया काटू, तू का बतावत हई हम, हमें तू मोटका कहबा? अरे मोरी माई, तो मोटकी हमरे लगावत बा। अइया हइया काटू भुतऊ, बतावत हई तुहे। ए मोटकी, हमरे लगे ना आइस, नाहीं तनिका हम खाइ लिया, मार डराउब चकुइया से। ओ तो तू हमें डरवावे चला है? अरे हम चुड़ैल से कम ना है। अइया हइया काटू भुतऊ, बतावत हई तुहे। ए लिया हइया काटू। अरे मोरी माई हो। ए लिया, ए लिया, हइया काटू भुतऊ। अरे मोरी माई हो, अरे मार डराउब मोटकी। अरे अब हाथ लगा। ए लिया, ए लिया, बताओ कहाँ भूत हो रे तै? ओए, कहाँ भूत हो? ये हमरे घर का करे का है? अरे बिटिया, और मार, और मार सारे का। अरे हमें सबका बहुत डरवाए बा सार। मार, मार, और मार। अरे मोरी मैया हो। ए लिया, ए लिया। अरे मोरी मैया, अरे मार डरावत बा। अरे मोरी मैया, ओ, भागा, भागा, ये तो नाहीं मार डराए मोटकी। राम हो, निकरी कहाँ की निकरी, अरे कपड़वा यही निकाल दे। ए, ई ले। राम हो, भागी। अरे कहाँ गा हइया काटा भुतवा, कहाँ गा? कहाँ गा हइया काटा भुतवा, कहाँ गा? अरे बिटिया, लागत बा भुतवा भाग गए डराए के तहीं से। ई का हो? ई तो जैसे भुतवा कपड़वा है अम्मा। हमें लागत बा भुतवा सारा अपन कपड़वा छोड़ के भाग गवा। अरे तो जवन जवन फाइट मारे है उनका हइया काटू भुतऊ का ना, वो ना हो याद करत होइहैं। आज के बाद दोबारा हमरे घर में दिखाए ना परी है।